खोजत है सासू माँ। आज ना कौनो त्योहार, ना कौनो शुभ दिन, ना केहू का बर्थडे, ना केहू के सालगिरह, ना कौनो कार्यक्रम, फिर एतना सजे सवरे हउ काहे आय? ए मोरी मैया, गटैया टैया में कौन नया नया पहिने हउ? अउर त अउर, कौने बात के खुशी में छियना ओना बाँटत हउ आज? बतइबू कि खाली मिठाइया खियाइबू अम्मा? कौनो खुरापात काम करे होई बुढ़ंची, तबे मिठाई बाँटत होई, नाहीं त नीक काम में बुढ़ंची मिठाई बाँट दिया, अइसन त हो नहीं सकत। देख ला हमार दूनो पतोह, आज हम बहुत खुश हई, इही के नाते अइसन कौनो अनगन बात ना करू जौने से हमार दिमाग खराब हुए। अब चुपचाप ना मिठाई खा, और ना खाए को तो ना खा, ढेर पंचायत ना करो, मिठाई खाओ, का भा का ना भा, ई ना जाने के जरूरत है। और हाँ, थोड़ी देर बाद हम कहूँ जात हई, हो सके साँझ हो जाए आवत आवत हम्मे, तो घर वर के काम काज कइ ले जाओ बिना कहे। तू का कहत हई घूंघटा हरो, दखिनाही खाली ना अकेले कहत हई, दूनो जनी आपन काम कइ ले जाओ और जाओ गुठला बहिनी के जौन 2 लीटर दूध बनाई दूनो नाती खती, दूनो जनी जाए के लइया जाओ, 1-1 लीटर दूध अपने अपने बेटवन के पियाई दे जाओ, ठीक बाटे? अच्छा ले सासू माँ, ठीक बाटे। ए, सासू माँ, 1 लीटर और बनाई देबे का रहा। ओ का करे? 1 लीटर और का करे? अरे सासू माँ, मान ती हमरे पचन के बेटवा ही पी लिया, अब बड़की जिज्जिन के बिटियवन के दूनो 2 लीटर नाहीं त 1 लीटर बनाई दे, ओकरा आधे आधे लीटर पी लेती। काई दुहु ना घूंघटा हरो, काई दुहु आज शुभ बात ना, कहे रहन आज हमार मूड ना खराब करू, लेकिन तोहरे पचन जबले बुढ़िया के मूड ना खराब कइला, तबले तोहरे का चैन नहीं मिलता। ऊ कुल अच्छनियन खाती, ऊ नगिनियन खाती, हम दूध बनाइब दूध, हाँ? का लागत है? चुपचाप हमरे नातिन के संती दूध ले, अपने आप से मतलब रखो, दुनियादारी से नहीं। हाँ सासू माँ, ठीक बाटे। अच्छा ठीक बा, खात जाबू मिठाइया के ले जाई? खाब सासू माँ, खाब काहे नहीं? का बताई ले, कुछ समझ ना आवत बा। बिटिया हमार कह रही, अम्मा जैसे अपने काम के जगह पे पहुँच जाब, हाँ स्टेशन पे पहुँच जाब, तबो फोन कइ दियबे। एको दाना फोन आए, दिन बीत गए, रात बीत गए, लेकिन बिटिया का हमरे फोन ना आए। हे भगवान, सब कुछ ठीक तो बा, कुछ गड़बड़े बाटे, नाहीं तो हमार बिटिया फोन ना करे। अस तो हमार लापरवाह बिटिया ना है, जानत ही उनके महतारी उनके लोग के कितना फिकर करत है। हाँ, हे भगवान, हमरे तो बहुत टेंशन भय बा, कौने हालत में हमार बिटिया कहाँ होइहैं। हे माता रानी हमार, तू ही हमरे बिटियन के रक्षा करो जहाँ भी होइहैं। हे महारानी, कान कहाँ हमार बिटिया है, जहाँ भी हुए, आपन कृपा बना के रखियो, उनके लोग के सलामत घरे पहुँचाई दे बस। बाप रे बाप, कितना खतरनाक दांत, ऐसे पहले बुढ़ंचो का देखन ना आए। कौने बात का इतना खुशी बा ना, हम ही नहीं समझ पावत हई। अरे खात जा, खात जा, दखिना घूंघटा हरा मिठाई, बहुत खुश है आज, आज हमार तमन्ना पूरा हो चुका बाटे। हाँ, हाँ, खात जा, खात जा, खात जा मिठाई। हे भगवान, ई का मोरी मैया, कहूँ बूढ़ा के तो हमरे बिटियन के जात ये रास्ता आस्ता में कहूँ देख तो ना लिही। इतना खुश है मोरी मैया, या तो इतना खुश तबे रहती, या तो हमार नुकसान पहुँचावे, या फिर हमरे बिटिया का नुकसान पहुँचावे। मोरी मैया, कहूँ हमरे बिटियन के फोन ना आए, उनके हाथ तो कौनो ना हमरे बिटिया के नुकसान पहुँचाए में। कि जान लू बुढ़ंचो, अगर हमरे बिटियन के तिनकी भर एक रोवा भी खसका तहार हाथ रहा, तो अब की हम काव कइ देब, तू सोच नहीं सकती। खा, खा, खा मिठाई, नहीं खा, खा, बहुत खुश है आज, आज हमरे खुशी के ठिकाना ना है। अच्छा तोहरे दूनो पतोह हमार घर देखत जाओ, हम आपन जौने काम से जात ही, काम पूरा कइके तब आइब। हाँ। का हो मोटका, तहार दूनो बिटिया ना लौकत हई, तहार दूनो अभिमान, शान, तहार मान, तहार दूनो बिटिया जौन बेटवा बनावत हू, हैं? तहार लक्ष्मी ना लौकत हई, कहाँ हई? बेचारू मोटको, हैं? करम फूटि गे तहार करम। ये दुइ ठी बेटवा होती ना तो फुलातू खातू पतोह होती। हाँ, माई यहाँ बेचारिन खाती दिन रात पढ़ावे खाती, घरे घरे बर्तन माजे, झाड़ू लगावे, हाँ बिटिये घूमे टहरे पैदले। हाँ, ये हाल तोहरे बिटियन का बाटे। तहार नाम रोशन ना करिहैं, तहार नाम डुबइहैं एक दिन तहार बिटिये, देख लू ही। अरे कुलच्छनी थी रही और हमेशा रहिहैं तहार बिटिये। अब हम चलत हई, आज हमरे खुशी के ठिकाना ना है। हुए या ना हुए, हमरे बिटियन के फोन ना आया, कुछ तो भय बा हमरे बिटियन के साथ है। ई बुढ़ंचो जरूर कुछ करे है, हे भगवान, अब का करी हम? दखिनहा और मझिलको देख ला दोनों जनी। अरे तोहरे पचन हमरे बिटियन के देख के जरा जौन मन तुअन करा। ऐसे हम्मे ना फर्क पड़त, हम अपने बिटियन के अच्छे से ख्याल रख सकित है, लेकिन एक बात याद रखो, केहू और के बच्चन के दुखाई के ना तहार बच्चे ना खुश रह पइहैं। यही के नाते तोहरे दुनो जनी अगर जानत हू हमार बिटिया कहाँ है, कैसन है, अगर सासू माँ कुछ बताई बताई है तो चुपचाप बताई दा हम्मे। बड़की जीजी, हम केहू के पीठ पीछे वार करे वाली ना होई, तनी हमरे पटत ना जेठान उठान से, लेकिन एकर मतलब ई ना है कि हम केहू और के हिस्सा, केहू और के जायदाद लेबे खातिर केहू के नुकसान पहुँचाई। हमरे जितना बा उतना हम खुश हई। हम जौन बोली त खारा बोली त मुँह पे बोली त पीठ पीछे वार करे वाला हमार आदत ना है बड़की जीजी। बड़की जीजी, हम अपने चिंटुआ के कसम खाई के कहत हई कि हमें कुछ ना पता तोहरे बिटियन के बारे में और ना बुढ़ंचो। सरपंचो हमसे कुछ बताई हैं। अब एतना खुश हैं, उन्हीं जाने का है। और दखिनहा का तो ना भरोसा है, काहे कि ये जहाँ ज्यादा देखी इनके फायदा है, तौनी गली ये चल देत ही। इनसे पूछ ला, इनके ऊपर तो भरोसा ना है हमें। बताई दे दखिनहा, बताई दे। तरहू आगे आखिर में एक लड़के है। का बताई दी हमको? का बताई दिया? तोरे लड़के बच्चन का हम ठेका लिया है का? बताई दे। हम अपने लड़कन के तो ख्याले ना रख पाउतन, हमार लड़के कहाँ है? तोरे बिटिया टिटियन के हम ठेका ना लिए। जा पूछा जेसे पूछे के होय, हम ना जनतन वनतन, आही पूछे। हे भगवान, कहाँ है हमार बिटिया? बिटिया हमार पहुँची ना जहाँ बात करे रही जाए के। हे बिटिया, कहाँ हऊ? तोरे पचर हमें समझी ना आवत बा। कहे रहू फोन कर, फोनो ना आए। का करी, दिन बीत के रात बीत के, एक दाई फोन ना आए बिटियन के। हे माता रानी, अब तू ही हमरे बिटियन के रक्षा कर सकत हू। कौने हाल में हमार बिटिया है, कहाँ है, हमें ना पता है। हमरे तो दुई आँख है, हम जितना देखब, जितना तू देखाए चाहबू। हे माता रानी, तू तो पूरा दुनिया देख सकत हू। एक महतारी के दर्द तू ही समझ सकत हू, तू तो पूरा दुनिया के महतारी हो माँ। हमार बिनती सुना माँ, हमार बिटिया कहाँ है? अगर तू आज हमार बिनती सुन के हमरे बच्चन के रक्षा ना कइहू ना माँ, तो आज हमार हार ना होई, तहार हार होई। काहे कि माता रानी, जब जब स्त्री पे उंगली उठा है, तो तू कौनो ना कौनो रूप में लइके वह राक्षस का अंत किए हो। आज तहार जरूरत है एक महतारी के माँ। हमरे बिटियन के रक्षा करा, वरना हम तोरे चौखट पे अपन प्राण त्याग देब। माता जी, बिनती सुनो हमार, बिनती सुनो माँ। हमरे बच्चन के रक्षा करो माता रानी, दर्शन दियो। बिनती सुनो माँ। माता रानी, अगर आज एक माँ हार, तो ई समझ लो तू हारी हो, तू हारी हो। उठो पुत्री, मैं तुम्हारी भक्ति से प्रसन्न हुई। हे माता रानी, साक्षात हमार माता रानी हम्मे दर्शन दी। हे माता, हमार जीवन धन्य होइ गए। अब जब तू दर्शन दइ दी हो तो कवन दुख हमरे आस पास रह सकत है? अब माता जी, तू कुल जनते हो, तोसे बताए के कौनो जरूरत नाई है। हे माता रानी, आज हमरे बच्चन के नाई, तोरहू बच्चन के संकट है। हमें ना पता हमारे बच्चे कहाँ है। रक्षा करो माता, रक्षा करो हमरे बच्चन के। एक महतारी के पुकार सुनो मैया। तुम परेशान मत हो पुत्री, मैं तुम्हारे बच्चों की रक्षा करूंगी, पर इससे पहले तुम मुझसे एक वादा करो। कैसन वादा माता रानी, कैसन वादा? सबसे पहले तुम अपने घर वालों को सुधारो, पहले अपनी देवरान को सुधारो, जिसके अंदर लालच है, लालच की वजह से वो तुम्हारे खिलाफ साजिश करती है। उसे तुम्हारी बेटियों के बारे में सब कुछ पता है। जाओ पुत्री, रास्ता मैं तुम्हें दिखा दी हूँ, मंजिल तक तुम खुद पहुँचो। तुम कभी ये मत भूलो कि हर स्त्री में एक देवी होती है, हर स्त्री दुर्गा होती है। जाओ पुत्री, अपने अंदर की दुर्गा को जगाओ और अपने बच्ची की जो दुश्मन है, उन्हें मार गिराओ। समझ गएन माता रानी, समझ गएन तोहार इशारा। हे माता, हमार जीवन धन्य होइ गए, धन्य होइ गए। जाओ पुत्री, तुरंत जाओ, तुरंत जाओ पुत्री, इससे पहले कि और देर हो जाए, तुरंत जाओ, सबसे पहले अपनी देवरान को समझाओ, तुरंत जाओ। हाँ, हमार माता रानी, तुरंत जात है, तुरंत जात है। लालच की वजह से इंसान इतना बुरा कदम उठा लेते हैं। आज हमें अपने भक्त की रक्षा करने के लिए खुद धरती पे आना पड़ा और मैं चाहती हूँ, लक्ष्मी देवी, आप मेरे समक्ष प्रकट होइए, हमें आपकी जरूरत है। हे माता आदिशक्ति, आज्ञा दीजिए, हम आपकी क्या सेवा कर सकते हैं? देवी लक्ष्मी, आप तो देख ही रही हैं, धरती लोक पर इंसान कितने लालची हो गए हैं। लालच की वजह से स्त्री का अपमान करते हैं। स्त्री का अपमान मतलब माता का अपमान। मैं चाहती हूँ आप मेरी भक्त की रूप लेकर जाइए। हे माता रानी, आपने मुझे धरती लोक जाने का और अपनी सेवा का अवसर दिया। मेरा जीवन तो धन्य हो गया माता, आज्ञा कीजिए माता। हे देवी लक्ष्मी, मैं चाहती हूँ तुम मेरी भक्त की बेटी का रूप लेकर उनके घर जाओ और उन लोगों को सही मार्ग दिखाओ। जैसी आज्ञा माता रानी जगत कल्याणी। माँ, मुझे आज्ञा दीजिए, हम तुम्हारे कहे काम को सही सलामत पूरा कर सकें। जाओ देवी लक्ष्मी, जाओ, सच्चाई और अच्छाई का परचम लहराओ। जो आज्ञा माता रानी। 4 बीघा जमीन हमरे हिस्सा का होइ गए, 1 सासू माँ का काम कीड़ी ओकर मिली गए। अगर काश बड़की जिज्जी के बिटियन के जौन जमीन बाटे, उ हम्मे मिली जात, तो सोचा केतना जमीन होइ जात, फायदे फायदे रहत हमार। हाँ। ए दखिनाही, बतावा, हमार बिटियन के साथे सासू माँ का हाथ है गायब करे के ना? बोला, तू काव जानत, तू और सासू माँ तो कुछ जानत हमरे बिटियन के बारे में। अब साफ साफ बताई दिया। हाँ मटका, फिर आई गो हमरे कपारे पे नाचे, हैं? जब हमार दिमाग तनी नीक रही, तनी नीक बात सोचब, तब आई जाबू बीच में आकड़ा बन के, हैं? का चाहत हू? अपने तो मइयो धियवा जरत हू, जिंदगी भर हमहू सुकून से ना जीत रहला का पीछे, हैं? हम्मे ना पता है तारे बिटिया टिटियन के बारे में। इतना टाइम मेरे पास ना तारे बिटिया टिटियन के पीछा करे का। जा तू जाने, बुढ़ंचा जाने, हमसे ना पंचायत करा ढेर। जा यहाँ से। हाँ, कब्बो कब्बो तो हम्मे लागत है ना, तोरे साथे बूढ़ा जोन क्या थी, ठीके करती, तहार ढंगे बाई है, ई लायक तू हइये हऊ। देखा दखिना, आखिरी बार कहत है, सासू माँ कहाँ गा है, तुहे पता है, और काव करत है हमरे बिटियन के साथ, साफ साफ बताई दिया। ओहो हो, हई देखा मटका के, हई देखा भीगी बिल्लिया शेरनी बन गया। हमसे ढेर ऊंची आवाज में बात ना करू, हम तहार ना बूढ़ा होई ना तहार माई होई, दौरान होई दौरान, समझ गऊ तू? और तू जाने बुढ़ंचा जाने, हमसे ना ढेर टढ़ुआऊ मटका, चली जा यहाँ से। अरे वाह, एक दाई बोल दीन डराई के चली गई। वाह, इहे वादा हमार घर में रहे तो कितना अच्छा लागे। हम सबका इसे बोल दी ते हमें डराई जा। अरे दादा रे दादा, मोरी मैया हो, ई का बड़की जिज्जी है, ई का दुर्गा देवी बन गया हो का? हाँ, हटाओ, हटाओ। आज ना हमरे हमरे बिटिया के बीच आई गऊ दखिनहा, तो याद रखा, हम या समय तहार जेठान ना, दुर्गे माता हमें समझ लिया। हाँ, जैसे दुर्गा माता हर पापिन के अंत करती, वैसे यह त्रिशूल से आज हम तहार गर्दन छपक दिए बे, जौने गर्दन से तू झूठ बोले वाला काम किए हो। नाई तो साफ साफ बतावा, का जानत हो तू बूढ़ा हमरे बिटियन के बारे में? बताइबू कि मरे चाहबू, बोला। अरे बड़की जिज्जी, हटावा, हटावा, तहार दिमाग थोड़ा खराब है, कुछ ना पता है हमें। अब तहार आखिरी दिन है, चला, तुहार आज हम मुक्ति दे देते, तुहम मार दिए था यार। बतावत है बड़की जिज्जी, बतावत है, बतावत है, मारी ना ददई रे ददई। इतनी खतरनाक बड़की जिज्जी, हमें लागत बड़की जिज्जी के अंदर दुर्गा जी आई गए हैं सवार होई के। चुपचाप बताई दा, दखिना, हम्मे तो पहिले शक रहा तोहरे ऊपर। बताई दा ना, आज तहार कवन हाल होई, तू जनतू नाई। बतावत ही बड़की जिज्जी, बतावत है। तहार बिटिया जब राती का तैयार होई के जात रही, तो बूढ़ा शायद देख लिहे रही, तो वह हम्मे कहे रही, "जा तहार पीछा कई के पता लगावे कि तहार बिटिया कहाँ है।" तो हम पता लगाएन, तू बतुआत रहू जवन जवन जाई के बूढ़ा के हम बताई दिया ना, तो बूढ़ा तोहरे बिटियन के कहूँ किडनैप कराई दिया है, वही गया है, हमें एकरे आगे कुछ नहीं पता है। बस इतना पता है, सही बोलत हो कि झूठ बोलत हो? सही सही बताई द्या। अरे बड़की जिज्जी, झूठ ना बोलत है। अरे अपने जीवनरुआ के, अपने बेटवा के कसम खाई के कहत है, इतने पता है, एकरे आगे कुछ ना पता हमें। और बूढ़ा वही गया है, यो बताई देत है हम। अबिन बड़की जिज्जी में पहुंची ना होई है, अबिन कहूँ रास्ते में होई है। चलो ठीक बा, अब हम चलत हई अपने बिटिया के ढूंढे। हाँ, अगर जहार बात गलत निकल गए, तो याद रखू आज तोहार जिंदगी के आखिरी रात, आखिरी दिन रही। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हम झूठ नहीं बोलत हई। बाप रे बाप, जाओ दखिनहा, बूढ़ा तो हइये हत्यारिन पापिन, भेदभाव बिटिया बेटवा में करत ही, हाँ? तू खुद एक लड़की होई के इतना नीच हरकत कई दिहू, हाँ? हे भगवान, हाँ? बिटियन के तो बुढ़ंचा देख के जरबे करत ही। अरे भगवान के देल अनमोल रतन होती बिटिया। हाँ, तू ऐसन कई दिहू, हाँ? यस तुहे ना करे का रहा। गलती होई गे, गलती होई गे बड़की जिज्जी, माफ कई दा। अब दोबारा हमरे अंदर लालच ना आई, आज माफ कई दा। आज तो छोड़ दिया थई, आज के बाद जो हमरे बिटिया के खिलाफ साजिश रचियो, तो देख लू दखिनहा हम तहार कवन दशा करब। जात ही हम अपने बिटियन के ढूंढे। देखा भैया, तू जे केहू भी हो, हमरे पचन के अबान के ठीक ना करत है। मने हमरे दोनों जनी तहार का बिगाड़े है? हमरे पचन के तो कोनो जाने पहचान तोसे ना है, फिर काहे हमरे पचन के बांध के रख्या? हाँ भैया, आज तो हमरे लोग के नौकरी के लास्ट दिन, दोबारा जौन मौका मिला रहा, कुल फाइल जुटाई के जमा करे जात रहन। आज भी हमरे लोग का समय खत्म होई गए तोहरे वजह से। तू ई ठीक नाई किहा। ए, चुप! तब से पक, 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 पक दूनो जनी बोले जात हऊ ना, हब्बे एक्के दान दूनो जनी गर्दन छपक दे मारी जाबू। हम आपन ड्यूटी करते, चुप मार के हम्मे करे द्या। ई हमार काम है, हमार धंधा है, हमार बिजनेस है, ऐसे हम पैसा कमात हन। इंसान हम्मे कहू ऑर्डर देत है, ओकरे कहे पे हम, ओकरे कहे अनुसार जौन काम रहत तौन कहत हन, करत हन। अब हम्मे तोहरे पचन से कोनो ले देक ना है, हम्मे तोहरे लोग के किडनैप करे के पैसा मिला रहा, बस हम आपन जिम्मेदारी निभावत हई। केकरे कहे पे तू ई कुल करे है? एक बार ओकर नाम बताई दा। लड़की, चुप, हरदम बोले जात, चुप मार के खड़ा रह जा। ई तू ठीक ना करत हो। देखा, तू आपन काम करत हो, करो पैसा लियो, लेकिन इतना तो बता सकत हो ना कि कुल कैसे किया करावत है। नाहीं बता सकते, हमें इहू के पैसा मिला रहत है, हर बात के पैसा। हमार सिर्फ काम है तोरे लोग के एक हफ्ता तक यहाँ किडनैप करके रखे, ओकरे बाद सही सलामत छोड़े के। हमार ड्यूटी खतम है, तोरे लोग अपने रास्ते, हम अपने रास्ते। ई बतावा भैया, तोहरे आगे तोहर परिवार बाल बच्चे ना है, जवन हमरे पचन के इतना दुख दियत है? एक बार सोचा, एक बार सोचा, अगर तोहरे लड़के बच्चे बहिन महतारी के साथ ऐसे होई तो का तुहे दुख ना होई? हमरे पचन के भी परिवार है, महतारी हमरे पचन के पीछे है, जैसे हमें लोग के दुख में वैसे वो दुख है, कब्बो तो सोचा। लड़की, ज्यादा तमीज हमें ना सिखावा अकिल, आपन अकिल अपने पास रखो, आवाज बंद रखो। तू जवन भी करत हो ना, ठीक ना करत हो। भगवान एकर हिसाब जरूर दिहे, जरूर दिहे तुहे। हाँ, तू ठीक ना करत हो। तुम्हें पता है बहिनी, हमरे जैसन इंसान से भगवानो डरात ही, समझ गऊ तू? कई दिन से तो किडनैप करे हैं, कहाँ हैं तहार भगवान देवी माता? केउ तो ना आया तहार मदद करे, हाँ? ई सब सिर्फ कहावत के बात है और मन के तसल्ली खाती, समझ गऊ? यहाँ जे डरवावत है सबके, पैसा वसूलत है, यहाँ पैसा है सबसे बड़ी कीमत, और उससे ज्यादा कुछ नहीं। चुपचाप तोरे लोग जान प्यारी है तो शांति से एक हफ्ता मुंह पे पट्टी लगाई के परी रह जा, फिर खोल देबे। अरे दादा रे दादा, ई का होत बा? हे भगवान, अरे भगवान, हम जरत है कैसे? ई कुल का होत बाटे? देख लो भैया, देख लो, अभी नहीं समय है, सुधर जा। कहाँ कहत रहो, भगवान नाई है ना? देख लो, तोरे साथे का होत बा, अभी टाइम है, सुधर जा। छोड़ दो मैं, छोड़ दियो। देख ला, देख ला, भगवान मदद की हमरे पचन के, खुद हमरे लोग का रस्सी गायब होई गया और तू खुद उठाई के पटक दिही। तुहारी हालत का जिम्मेदार तू खुद है। अभी टाइम है भैया, सुधर जा, सही से पैसा करो, कमा मेहनत कई के, हाँ, अपन परिवार संभारो। केहू का नुकसान पहुँचा के केहू का कब्बो खुशी न मिला बा न मिली। देख लियो। हाँ, अभी टाइम है, अभी वक्त है, सुधर जा, नहीं तो ही सब बुरा तोहरे साथे हो सकत है। अब दीदी अपने पचन यहाँ से भाग लिया, ओकरे पहले कि ये अच्छे से इन्हें होश में आवे, दोबारा अपने पचन के पकड़ के बांधे, यहाँ से भाग चला अपने पचन। हमार बिटिया, हमार बिटिया मिली गई बिटिया, हे बिटिया। हमें तो या जैसे तोहर लोग का फोन ना आवे के टाइम होई गया ना, फोन ना आए, हमार जीव घबरान, हम पता कई के यहाँ तक पहुँच के तोहर लोग का देख के बजाई के हमार जीव अस्थिर भा बहिनी, तोहर लोग सही सलामत हो। हमरे पचन तो ठीक है, अम्मी ठीक है, लेकिन जहाँ हमरे पचन जात रहन, हमरे लोग रास्ता तक तो पहुँच गए, लेकिन मंजिल पहुँचे के पहले फिर से हमरे पचन किडनैप होई गए अम्मा। हमारा सपना तो हर सपना फिर अधूरा होई गए। हे हमार बिटिया, तोरे पचन सही सलामत हो, बस इतना हमरे लिए बहुत कुछ है। अरे नाई नौकरी मिले ना नौकरी मिले, जिंदगी से बढ़ के थोड़ो ना है। तोरे पचन हमरे नजर के सामने ऐसे रहा, हम तोहरे लोग के खियाए पियाए जियाए दे बिटिया, काम कइके मेहनत कइके, लेकिन तोहरे लोग का कुछ होइ जात तो हम जीतन कैसे बिटिया? भगवान तोहरे लोग का रक्षा की। हे माता रानी, तोहार बहुत कोटि कोटि धन्यवाद, हमार दोनों बिटिया सही सलामत मिलाई दिहु। हे अम्मा, ई समझ नाई आवत बाटे हमरे पचन के कि आखिर में हमरे पचन के बार बार जब हमरे पचन पढ़ाई करे खातिर, नौकरी करे खातिर कहूँ भी जात है, बार बार काहे बीच में कौनो न कौनो बाधा होइ जाता। पिछली बार हमरे लोग का फाइल हेराई गया रहा, अब की बार हमरे लोग किडनैप होइ गए। आखिर में ई कुल करत किया है? हे भगवान, अगर अपने बिटिवन के बताई दी कि इनके ददिये खाली अच्छी होए का नाटक करत ही, तो बहुत भारी गड़बड़ होइ जाए, हमरे बिटियन का मन टूट जाए। ना ना, हमरे बिटियन के अभी बहुत हिम्मत के काम है, इनका लोग का हिम्मत ना तोड़ सकते हम। हे बिटिया, टेंशन ना ले, बाधा केतनो बने, लेकिन अपने पचन आगे बढ़े के होई। चला, अब घरे चला, जल्दी से भागी चला यहाँ से। हाँ। अरे राम, इनके लोग के भागे दिहन अगर, तो हमें एको रुपया ना मिली। कुछ तो करे के पड़ी। इतना दिन मेहनत करेन, 2 दिन मेहनत करेन, एक चमन्नी ना मिली अगर इनके लोग भाग गई। कुछ भी कही के एक हफ्ता के लिए इनके लोग के यहाँ में रखे के, चाहे जवन करे के पड़े। अरे माँ, जल्दी से भाग चला, भाग चला यहाँ से। हाँ दीदी, अम्मी, जल्दी से भागो यहाँ से, भागो जल्दी से। मम्मी, भाग जा बिटिया, भाग जा हमारा दोनों बिटिया तो यहाँ से लाला, भाग जा हमारे सुग्गा, भाग जा। तोहरे अम्मी के आत्मा के शांति मिली अगर तोहरे पचन सही सलामत रहबो। अगर तोहरे पचन के कुछ होइ जाई तो हमरे मरे के बदियो ना आत्मा शांत होई। तोहरे पचन भाग जा यहाँ से, भाग ही जा। दोनों जनी सुन ला, हिले के कोशिश ना करू। नाई तो तहार महतारी अभिन जिंदा है। ई चाकू सिर्फ एन्हे घायल करे बा, इनके जान ना लिहे बा। अगर तोहरे पचन यहाँ से तिनकी भर हिलू या फिर हुसियारी देखाए के कोसिस करू, तो याद रखू, ये जिंदो ना बचिहैं। हाय नाई, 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 हमरे पचन कहूँ नाई जाबे, कहूँ ना जाबे, हमरे अम्मा के छोड़ दिया, छोड़ दिया हमरे मम्मी के। हाँ, हमरे पचन ना जाबे, कहूँ ना जाबे, बस छोड़ दिया। इतना कृपा कई के, एहसान कई के छोड़ दिया। नाई हमार बिटिया, भाग जा बिटिया, भाग जा, भाग जा, तोहरे पचन यहाँ से भाग जा। कहूँ ना जाबे हमरे पचन तू छोड़ के। हाँ, मरब तो तोहरे साथे, जियब तो तोहरे साथे अम्मी। भाग जा बिटिया, भाग जा यहाँ से। ए लड़की, छोड़, तू हमसे पंगा लेके गलत करत हऊ। जानत हऊ, एक झापड़ भर के हमरे हऊ नाई। छोड़, छोड़। अब तुहे हम आपन औकात देखाइब। तू बहुत कमजोर समझ रखे है लड़किन के ना। अब देखाइब तुहे हम तहार औकात। तू ही सिर्फ मारे पकड़े सबके जानत है, हाँ? अब तुहे तहार औकात देखावे के समय आई गए बा। हाँ, बहिनी, तू झट से मम्मी का लेके हॉस्पिटल जा, हम बाद में पहुँचे, पहिले इन्हें ठिकाने पे लगाई दी, जल्दी लेके जाओ। लेकिन दीदी, तू का करबू, तू कैसे अइबू? हमार फिकर ना करा। हाँ, जब तक ले भगवान हमें सलामत रखे चाहिए, तब ले केउ हमार कुछ बिगाड़ ना पाई। हाँ, अपने पचन के साथे तो एक महतारी का आंचल साया है कि का उखाड़ ली। तू अम्मी के लइके झट से जा, इन्हें कुछ हो जाए तो अपने पचन के किए रह जाई। हाँ, यही तो अपने लोग का सहारा है। अपने महतारी के बिना अपने पचन तो कुछ है ही नहीं हो। हाँ, जा लइके झट देना जा तू हॉस्पिटल, हम आवत ही बाद में, ठीक बा? अच्छा दीदी, ठीक बाटे, ले जात हई। ए लड़की, छोड़, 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 छोड़। अब देखा हम तहार कवन हाल करीत है। रस्सी में हमें बांध के खुद के बहुत बहादुर समझत रहो ना, अब तुहे तहार औकात हम देखाइत है। जबले तू हमरे बहिन के नुकसान पहुँचाओ चलाओ रहा, लेकिन तहार इतनी बड़ी हिम्मत, हमरे दोनों बहिन के होते हमरे महतारी के ऊपर हाथ उठाई के बहुत बड़ी गलती कई दी। यह गलती का तो तुहे सजा मिली, सिर्फ सजा। हाँ, देख लिहा, हमार औकात हम का कह सकी थे, इहू से बुरा हश्र तहार कर दियन, जवन तू हमरे अम्मी के ऊपर हाथ उठाए के कोशिश की हो। लेकिन यह समय हमार हॉस्पिटल पहुँचे का बहुत जरूरी है, ई के नाते तुहे छोड़ दिया था, नाई तो ना तू जवन गलती की हो तुहे मौत देतन, सजा में मौत, याद रखियो। हाँ, और हाँ, जे भी तुहे हमरे पचन के किडनैप करे के इरादा दिए होई ना, तेका समझाई दिहो, बचाए ते तो अइबे करी हम्मे देखे, तो तू यहाँ लटका हो तब तुहे उतारी दिए। हाँ, ओका बताई दिहो, समझाई दिहो, दोबारा हमरे बीच में रास्ता में कांटा ना बने के कोशिश करिहे, नाई जौन तहार हाल करे है ना, ओकर तिगुना उनका हाल करब। अरे, अरे बहिनी, छोड़ दे, छोड़ दे हम्मे, छोड़ दे हम्मे, तो हम बताई देबे कि के तुहे किडनैप करावे रहा। ना, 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 इतना आसानी से तोहरे जैसन धोखेबाज पे कब्बो भरोसा ना कर सकित हम। पहिले बताओ तब उतारब। उतार देबू तब ना? हाँ, हाँ, उतार देबे, बताओ। तोहरे लोग के किडनैप कराए में हाथ बहिनी तोहरे दादी के है। तोहरे दादी कहे रही कि तोहरे लोग के आगे बढ़े से रोके के है, तोहरे लोग के पढ़े लिख के नौकरी ना लेवे दिए के है। यही के नाते कहे रही कि एक हफ्ते के लिए तोहरे लोग के किडनैप कर दियो, जब उनके लोग के टाइम खत्म हो जाई पढ़ाई का, तब छोड़ दियो। हमें तो शक पहिले रहा, चला उ शक यकीन में बदल के कि हमरे बुढ़ंची, हमार ददिये कर सकत इतना नीच हरकत, और ना कि हमार दुश्मन है। अच्छा बहिनी, अब तो छोड़ दियो हमें। छोड़ दियो और तू है, समझ का रखे हो, पागल समझ रखे हो हमें, पागल है हम? तू हमरे पचन के किडनैप की हो, ओका खातिर ना तू हम टांगे है, ओका खातिर तू हम माफ कर दिए है। तू हमरे अम्मी के ऊपर जौन हाथ उठाया, वथू खातिर तोहारी हालत है, यथू खातिर कब्बो माफी ना मिल सकत तू है। तू गलती किया हो, पाप किया हो, माफी का सिर्फ गलती का मान जात है। और तू तो इतना बड़ा दिमाग शरीर होई के बुद्धि ना है, अब तू ऐसे टंगा रहा ही। हाँ, जे तुहे किडनैप करे हमें लोग के बताए रहा, ते आई ते ही तुहे उतारी, हाँ, तेका हमार चिनौटी दे दिहो। दोबारा अगर हमरे लोग के रास्ता में पड़ी है, तो उनके बहुत बुरा दुर्दशा हो जाई। लेकिन तो हम जात है यहाँ से, अगर दोबारा हमरे रास्ता में आयो, तो तहार आखिरी रात रही, दिन रही हो। हाँ बहिनी, चलत चलत थक गए, इतना दूर रास्ता है। हाँ, अब जल्दी से जाई, एक दाई खबर लाई आई अपने नतिनिन के का हाल है। हाँ, इतना बढ़िया काम आज भा है, उनके लगते बीच के सारा बवाल खत्म कर दियन, पढ़ लिख भाइया बन के लोग। जाई देख आई एक दाई का हाल है। समय आई गया है मोटका का मुंह पे करिखा पोते के, काव कहे रही, हमार बिटिया हमार अभिमान, हमार शान, हमार मान है, हमार बिटिया बेटवा बिटिया दूना है मोटको। आज तुहे तहार औकात दिखाई देब करिखा तोहरे मुंह में पोत के कि बिटिया कब्बो बेटवा के जगह ना ले सकती। कुलच्छनी रही हई हई है, मुड़े कब्बू अझाए। जात जात जब से जन्मे जात बियाह शादी करत मरत तकले जबले अइहैं घरे झोर के लाई जइहैं, लक्ष्मी बनाए हैं बिटियन का कुलच्छनी। आज मोटको तहार औकात याद दवाई देब। पहिले जाई तोरे बिटियन के एक दाई आरती उतारी आई। माता रानी की आज्ञा से मैं धरती लोक आ चुकी हूँ। माता रानी ने मुझे एक आज्ञा दिया है कि मैं इस बुढ़िया को सही रास्ते पे लाऊं। अब उसके लिए मुझे इस बुढ़िया की पोती का रूप धारण करना होगा। हे माता रानी, मैं आपकी आज्ञा के अनुसार तुम्हारे दिए गए काम को पूरा करने जा रही हूँ। मैं लक्ष्मी देवी आपको प्रणाम करती हूँ, आप मुझे आज्ञा दीजिए। चलो, मैं बुढ़िया की पोती का रूप तो धारण कर चुकी हूँ, अब मैं एक मामूली इंसान हूँ। अरे दादी, इधर कहाँ जात हऊ तू? अरे मोरी मैया, ई तो हमरे नतिनिया का अवजिया लागत है, मोटकी का धिया का, कुलच्छनिया का। हाय दादा रे दादा, उन्हन दोनों तो वहाँ किडनैप हैं, फिर मोरी मैया यहाँ कैसे आई गए? छूट तो ना गए? तू यहाँ का करत हो लक्ष्मी बिटिया? हाँ? तू कहूँ गए रहू ना? तो फिर यहाँ कैसे? और तहारे बहिनिया छोटकी ना लौकती है। उ का है ना दादी, जहाँ हमरे पचन गए रहन ना, हमारे छोटकी बहिनिया अपने नौकरी पे वही काम के सिलसिले में कुछ है। हाँ, पढ़ाई लिखाई के सिलसिले में। आ हमें ज्यादा काम हुआ ना रहा, कहीं कि तू जा घरे मम्मी के ख्याल वाल रखियो, और इन्ना तो हम चली आने, उन्हू आई जी है दो चार दिन में। चला, घरे चलत हऊ, हमहू घरे ही चलत हई। हाँ बहिनी, घरे चलत हई, चला। हाँ तो चला ना, उधरियन कहाँ घरा, घरा तो इधरियन है ना, चला। हाँ, हाँ, चलत हई। देखो, 50,000 रुपया दिहे रहन दोनों किडनैप कराई आए, और दोनों फरार हैं। झूठ बोल के हमसे पैसा लिहिसु, बाद में उनसे खबर ले आई था। पहले नानी घरे चले, पूछ पाछ ली इनके धिया, अकाई बहिन इनका कहाँ है, तब बताई था। दिमाग तो एकदम खराब होइ गया। हम खूब खुश रहन कि मोटकी के मुँह में करिखा पोते के समय आइ गया। इन्हन के धिया तो हमरी मुँह में करिखा पोत दी है। बाद में बताई था, पैसा दई के किडनैप कराए रहन, पैसो लइ गए, बिटियो ना किडनैप भई, बाद में खबर ले आई था उनका। पहले नानी लोग के खबर ले ली। अरे तू हाथ छोड़ा ना घूंघटा हरो, तू हमार झोटा पकड़ी, कैसे पकड़ी हुआ? छोड़ देना, तहार झोटा छोड़ब ना हम। पहले छोड़ ना गिनिया दखिना ही, पहले तो हमार झोटा छोड़ तब तो छोड़ब। हाँ, छोड़, छोड़, छोड़। अरे बड़की जिज्जी छोड़ दी तू है, काने का करे? हम होतन तो तू अब कुछ बा करे होतन। तहार बुढ़ंजी के साथे रह रहे ना, दिमाग खराब होइ गया, मनो बिगड़ गया। जैसे बुढ़ंजी मन बड़ निकल गया बा, वैसे तू ओकरी ढाटी सीख लिए हऊ। हम तो कही था, जैसे बड़की जिज्जी या तहार अकिल ठिकाने पे लगाई ना, वैसे कहीं बुढ़ंजी का अकिल ठिकाने पे लगाई देती ना, तो अब बुढ़ंजी सुधाई जाती हुई लागे। बिटिया बेटा में भेदभाव करे का आदत छूट जाता उन्हें का। हाँ, का हुआ था नानी लोग? कौन पंचायत चलत हमरे घर से जाते घरे महाभारत चालू होई गए दोनों जनी में? हाँ, और का घूंघटा रे? तहार बहुत कैंची जैसन जबान चले लाग बा। अरे राम हो, आई गयो सासू माँ सही टाइम पे सही भाई, नहीं ती घुंघटारी हमार झोटा नोचे नोच मार दियो गे, जनतू ना अम्मा, तू घरे ना रही है, बड़की जिज्जी दोनों जनी अकाउंट का हम्मे बहुत मारी काटी है। घुंघटारो पे तो समनवा देख लो हमार झोटा नोचे रही, जान तू अम्मा, हाँ, बड़की जिज्जी के ऊपर मानो जैसे दुर्गा जी आई गए हो, सवार होई गए, वहाँ जबरदस्ती त्रिशूल उशूल हमरे मुड़ी पर तानी के हमसे पता कर ली है कि कहाँ वन का बिटिया है और वहाँ गई है तोहरे साथ है, ई का? लउआ उनके बिटिया के, ओकरे मतलब छोड़ाई ली अपने बिटिया के मोटको। हम ना मोटको देखात ही, ना मोटको के बिटिया लौकात है। ई का कहत हो दुल्हन तू? हम्मे तो खाली है बड़की बिटिया रास्ता में मिली था, ना मोटकी मिलिस ना उनके बिटिया कई। हाँ? का है, हैं? कुलच्छनिया? बता, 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 कहाँ तोर माई और तोर बहिनिया है? झूठ बोलत है हमसे? ए बुढ़िया, चप्पर, चप्पर, चप्पर बहुत बोलत है, चुप। अरे नानी बहिनी, सही करू। ऐसे तो हिम्मत जुटाई ले तोहरे पचन, तबे तोहरे पचन के घर में बसर होई। सीधे मनइन के ना कदर करिहे बुढ़ंचो, टेढ़े रहबू तबे कदर होई। अब ऐसे अपने हक के लड़ाई लड़ा, बहुत नीक करू बिटिया आज, आज हमें खुशी है देख के। हाँ, तहारे तनी बड़ी हिम्मत, हैं? तू हमसे कड़ी आवाज में बोलियो? बहुत बैठे बैठे खा चुको बुढ़ंचो तू। अब चुपचाप घर में जौन बर्तन है उठाए के कुल माजा, चला माजा, नहीं तो लाठी उठाए के तूर ढारब तुहे हम। बाप रे बाप, अब लेके बड़की जिज्जी का ऊपर देवी जी सवार होइ गई, आ हम्मा लागत है अब बड़की जिज्जी का बिटिया के ऊपर सवार होइ गई। हाँ। हाँ तो दोस्तों, आज का पार्ट आप सभी को कैसा लगा, कमेंट बॉक्स में ज़रूर बताना। और प्लीज़ दोस्तों, जो लोग हमारे चैनल पे जुड़े हैं NY Awadhi कार्टून के चैनल पर और हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, प्लीज़ उनसे निवेदन है, हमारे चैनल को सब्सक्राइब कर दे प्लीज़, प्लीज़। आप सभी लोग अपना सपोर्ट दें और हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करें और आगे का पार्ट देखने के लिए आप सभी लोग तैयार रहिएगा दोस्तों। आप सभी को धन्यवाद। एक बार फिर से दोस्तों, आप लोगों से निवेदन है, प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब कर दें। आप सभी को धन्यवाद दोस्तों।